हम कहते भैया रहा जाए, इंजेक्शन लगवाओ क्या हमारे? अरे तो बिना ऐसे दवाई नहीं ठीक होइ जाबे। अरे हम ठीक होइ जाब, गोली दे खाए वाली बस, जो जाम कर दे। घूम उधर घूम। जब से ओकर दवाई एक खुराक खिए, तब से ओकर तबीयत और खराब होइ गई है। अरे यार, तबीयत खराब होइ गई? हाँ, बहुत ज्यादा खराब होइ गई ओकर तो। अब यार, असल में यार, ये बतावा यार, तू यार, असल ओको भैंसी की दवाई दी रहे ना यार। भैंसी की दवाई? हाँ यार, अब यार देखा, भैंसी के डॉक्टर ही यार, आदमी के इलाज करे बस ठीक होई यार। ए, कहाँ जाता है? कुछ ना भैया, जाते हैं दो नंबर। अबे सुबेरे गए रहा है? अरे भैया, पेट बहुत तेज झरता है हमारा। कबे ताहे पेट कैसे खराब हुई है? अरे भैया, जानते हैं, हम आलू के बराती गए रहे ना, तंदूरी खा ले रहे, वो पेटवा फूल गया है हमारा। अरे तई थोड़े खाया करा, पेट फूल गई बा का, तो जाए ना, चल काम कर पहले। अरे भैया, ज्यादा नहीं, निक्कड़ खराब हो गया यार। कहा थी कतो ना जाए क्या ना तो का, काम कर पहले। अरे भैया, बहुत तेज ऐंठे लाग यार, कुछ जुगाड़ करा, नहीं जान ले यार भैया, गए। एक काम कर, चल घरे पहले। आई। चल घरे देखी। अरे यार भाई, तुम टेंशन ना लेव यार। अरे हमार इलाज कीन यार, जनते ही है यार, कबहू फेल होत नहीं। अरे डॉक्टर चड्ढा ऐसन हमार नाम नहीं पड़ गवो यार। हाँ, जौन हम बताए रहिन उहे ध्यान दिहो बस। हाँ, हाँ, बाकी कौनो दिक्कत होए ना। अरे यार, यही डॉक्टरिन में हम यार आरी बगल फेमस अही। चलो ठीक है, जैसे हो बतायो। रोगी मिले हर मंगलवार। डॉक्टर चड्ढा, मोबाइल नंबर 3200801626। ये काम कर सकत हैं। हेलो। हाँ भैया। डॉक्टर? हाँ, डॉक्टर बोल रहे हैं। तनी घरे चलाओ तो, बहुत इमरजेंसी रहा है। इमरजेंसी है? का प्रॉब्लम है? अरे पेट झरता है। पेट झरत है, मतलब ज्यादा कि कम? ना है, झरत है ज्यादा। अच्छा, तो ये बताओ, चलत उलत है? हाँ, चाल तो एकदम सही है। अच्छा, तो चलो ठीक है, कहाँ पे आना है भाई? ये आवे के है तिगुड़ी गाँव। अच्छा, तिगुड़ी। चलो ठीक है, हम अभी मान चलिए आधा घंटा बाद पहुँच रहे हैं। चला ठीक है डॉक्टर साहब, तनी जल्दी कोशिश करे। हाँ, हाँ, हम अभी मरीज देख रहे हैं, उसके बाद आएंगे। ठीक है डॉक्टर साहब। ठीक। का यार, तुम लोग इतना अंदर घर बना लियो यार, पहुंचने में बहुत टाइम लगा है ना हमको। का हेरत है? हेरत है? हाँ। अरे, अभी आधा घंटा पहले फोन किए थे ना यार। अच्छा, डॉक्टर? हाँ, डॉक्टर चड्ढा। हाँ, मैं किए रहे थे। अच्छा, तो बताओ, समस्या बताओ अब। बताए तो रहे डॉक्टर साहब, पेट झरता है। हाँ, पेट झरत है, हाँ। हाँ। तो मतलब कौनो कमी की वजह से है कि कौनो जैसे दिक्कत आई होई? अब इतना जानत होई तो इलाज हम खुद न कर ली, डॉक्टर तोहका का करे बोलाए थे। अरे नहीं यार, हमार कहे का मतलब, देखो भाई, हाँ। मरीज का ऐसा होता है कि कभी कभी जैसे सर्दी लग जात। अच्छा। हाँ, सर्दी लग जाई तब भी दिक्कत होई, हैं? हाँ। ओकरे बाद जैसे खान पियन में थोड़ा दिक्कत होइ जाए, हाँ। तभी दिक्कत होई पेट ऐसे। खान पियन में भा होए। हाँ, ये हो सकत है। डॉक्टर साहब, तोहका बहुत जानकारी है। अरे यार, जानकारी खजाना है हमरे पास। हाँ। विदेश में पढ़ाई किया 5 साल। अच्छा। हाँ, तब जाके ई नौकरिया मिली, नहीं ऐसे थोड़ी ना मिले। अच्छा। हाँ, एक काम करो, हाँ? बढ़िया जौन है 3-4 लीटर पानी गरम कराओ। काहे डॉक्टर साहब, ये ठंडी में नहवाओगे का? अरे, नहवाएंगे नहीं यार। हाँ। अरे, दवा करते समय पानी की जरूरत होती है। अच्छा। हाँ, ये एक काम करो, का? पानी गरम कराओ, हाँ। उसके बाद हमको मरीज को दिखाओ। ठीक है। हाँ। ओ डॉक्टर साहब, ग्लूकोज चढ़ाओगे का? देखा भाई, अगर जरूरत पड़ जाए, चढ़ावे के पड़ी। अरे, ठंडी में कौनो जरूरी है? ये यार, ठंडी हो या गर्मी हो यार, ग्लूकोज ग्लूकोज की जगह काम करे। अच्छा। हाँ, ये बताओ, पानी गरम हुआ? हाँ, गरम करत है। अच्छा, गरम करत है? हाँ। यार, घाम में रख के गरम करत है का? अरे, लावत है, गरम होइ गया होई। पानी गरम होने इतना टाइम लागत है यार। टाइम लगबे करे, ठंडी पानी है ते। यार, आइटम वही नहीं दिखात। अच्छा, मिल गया, मिल गया। ले डॉक्टर, पानी। अच्छा, गरम हो गया पानी। हाँ। चलो भाई, मरीज दिखाओ। आवा डॉक्टर, पनिया ले चल। हाँ, हाँ, ले चलो। ये बताओ यार भाई, मरीज कहाँ है? मरीज नहीं है डॉक्टर। मरीज यही है? हाँ। ई तो सरवा फंसाए दिहिस हमका बोलाई। चलो ठीक है, देख लेते हैं, कौनो दिक्कत नहीं है यार। तब कौनो दिक्कत है का? नहीं, तो होत रहत है थोड़ा इधर के उधर। हाँ, देखा। डॉक्टर साहब, ये नहीं किया। अच्छा, तो फिर ग्लूकोज की जरूरत नहीं है इसको यार। हाँ। लावत है, हम दवाई लेके आवत है। ले आवा। डॉक्टर हैं, सब ठीक होइए, टेंशन जिन ले। का ठीक हो जाए? अब भाई, 1 घंटा में तू कामो करे लगबे, देखा। वही बिना तोहका काजे है। और तो खबर का दवाइये करावत है। ऐसे खटिया पड़ा रहा फिर। समस्या इसको ज्यादा है यार। हाँ डॉक्टर, है तो। टेंशन ना ले यार, हम एकदम सही कइ देब इनका। इंजेक्शन लगाना पड़ेगा भाई। लगाए देखा करबे डॉक्टर अब। ए डॉक्टर, ठीक हो जाए। डॉक्टर। हाँ भाई। इंजेक्शन उंजेक्शन ना लगावा, हमार चाहे एकदम से झर जाए जा। अरे यार, अब हमका बुलाए हैं यार, दवाई करेंगे हम। अरे नहीं, हम कहते भाई रहा जाए, इंजेक्शन लगवाओ क्या हमारे। अरे तो बिना ऐसे दवाई नहीं ठीक हो जाबे। अरे हम ठीक हो जाए, गोली दे खाए वाली बस, जौन जाम कर दे। घूम उधर घूमता है। अरे नहीं, हम इंजेक्शन से बहुत देर लागत हमरे, हम ना लगवाई। अब यार देखो, ऐसे कैसे काम चली यार? जो काम इंजेक्शन करी, दवाई थोड़ी ना करी। अरे, अरे, हमरे शरीर में जायत करे। दवाई दे, दवाई हो दे डॉक्टर, दे रहा था। जरा नहीं यार, दवा निकलवाए के बाद यह अच्छा नहीं लागत ना। हाँ, यही देखते मान तोरे लागत है सुई, डेब्बो में डालत है, कांपत है। मान के चलो, आपका खाए के पड़े 4 दिन। 4 दिन हम खा लेब। 4 दिन में चंगा हो जाई डॉक्टर? एकदम चंगा यार, चंगा का मतलब ये है कि इनके सब जान ले निकल गया है। अच्छा बताओ डॉक्टर, काम हम 4 दिन कोनो ना करब ना? देखो भाई, काम का मतलब ये है, थोड़ थाड़ काम करे के पड़े, थोड़ थाड़ आराम करे के। बस ठीक है डॉक्टर, थोड़ बहुत कर दिए बहुत है। हाँ, बहुत ज्यादा करउबा तो तकलीफ ज्यादा हो जाई। काम में ज्यादा पीछे छोड़ावत है। ये हमा से एक गोली सुबह और शाम। ठीक है डॉक्टर। हाँ, ये हमा से एक एक ढक्कन सुबह शाम। तो ये इनका आराम। तो डॉक्टर। हाँ भैया। एमा खीला भरा है। अरे तो यार भैया, आयरन की कमी है ना। हैं? आयरन की कमी। अरे डॉक्टर साहब, ओकर दवाई आवत है, खीला खाए सही होए। यार, एका जब सिलिया पर रगड़ के पियउबा, तब आराम होइ जाए। ना है डॉक्टर साहब, दवाई दे, एमा बहुत झंझट है के रगड़े सिली उली के। चलो, दवाई दे देते यार, लो। डॉक्टर साहब। हाँ। एक आध खुराक खियाई दी? हाँ, हाँ, खिला सकत हो। ठीक है। हाँ। कितना भाई? अब जोड़े परी यार। जोड़ा। मान के चलो 70, 35, 105 रुपया भा। ले डॉक्टर साहब। चलो ठीक है, धन्यवाद। दवाई ले ले, खाई ले। जैसे रहा बतायो हमका। ठीक है डॉक्टर साहब। हाँ। पनिया काहे गरम करवाए रहे? वो पनिया यार, मिस्टेक होइ गया ना, थोड़ से अभी ना गरम कराए रहे। अच्छा। हाँ। पानी आवा, दवाई खाई ले। ठीक है। अरे हाँ भाई यार, अरे होइ जाई यार, आराम होइ जाई, टेंशन ना लेव। चलो ठीक है। अरे यार, हम भैया ऑलराउंडर हैं यार। ठीक, ठीक। हाँ मलकिन। हाँ। जो भी आ गया, फोन है, फोन, फोन है, फोन। का भा डॉक्टर साहेब? ई बताओ, एका थोड़ा राहत है कि नाहीं? अब राहत का का बताई, मन के आराम बा। केकरे, तोहरे कि पड़ीवा के? अरे मन के कहे के मतलब बा कि मान ले थोड़ थाड़ आराम बा बस। अच्छा, हम जानी तोहरे मन के आराम है। हमरे मन के का आराम रहे? अरे दिक्कत न ल्या, जौने चीज में हाथ लगाए देत है, वो एकदम चकाचक हो जात है। मगर हमका तो ना लागत बा ठीक होए। अरे भरोसा रखा, डॉक्टर चड्ढा के ऊपर भरोसा रखा। कहो डॉक्टर साहब, दवाई दे यार हियाँ। नहीं, नहीं, आगे बोला, आगे बोला, मतलब का कहे चाहता यार? डॉक्टर चड्ढा के ऊपर इल्जाम लगाउया? नहीं यार, काल के दवाई दिन तनिको आराम ना भवे। अरे आराम है, दवाई देत ही, कौनो हुआ ओकरे जौन आटे हम उ ना चढ़ा देत ही, जौन आराम हो जाए। अब तो पहुँचा था, पाँच सुई पहले लगाउया। अरे यार, तो यार ऐसा करो यार, तुम ही डॉक्टर बन जाओ यार। डॉक्टर हम ना बन जाब, मतलब दिमाग चाटत हो यार। बच्चा नान के है, सुई कम लगावा ना, तनिक पैसा कम तो बने, तो पैसा के चक्कर में पाँच सुई हुलत है। जब से दवाई दे के गए तब से उठते ना बा, ओकरे पहले खड़ी होत रहिस है। को डॉक्टर साहेब? हाँ भैया। जब से ओकर दवाई खुराक खिए तब से ओकर तबीयत और खराब होइ गई है। अरे यार, तबीयत खराब होइ गई? हाँ, बहुत ज्यादा खराब होइ गई ओकर तो। अब यार, असल में यार, ये बतावा यार, तू यार, असल में ओकर भैंसी की दवाई नहीं रहे ना यार। भैंसी की दवाई? हाँ यार, अब यार देखा, भैंसी के डॉक्टर ही यार, आदमी के इलाज करे बा ठीक होई यार। तो का करे दवाई दे तू डॉक्टर, फिर जब भैंसी के डॉक्टर है तो? हम यार जेकरे खिया जाई थे, खाली हाथ ना लौटित भाई, सीधी सी बात। भैंसी की दवाई इंसान खिया तो तबीयत खराब होइ जाए तो का करे हुए भैया है? नहीं, नहीं, सही होई, ओका यार देखा, डॉक्टर ही बढ़िया भेजा, जौन वीआईपी से वीआईपी डॉक्टर है, वही सही होए। हम यार देखा, जानवर स्पेशलिस्ट है, डॉक्टर चड्ढा। जानता डॉक्टर साहब? हाँ। जाए भैंसिन खान पाँच सुई मारे होता, जान सही हो जात। नहीं यार, एक सुई लगावे जात रहे। बहुत बेकार है डॉक्टर तू। ई बात ये हूँ बताए सकत रहा है। अब यार देखा, कितनी बार तोसे पूछे, ई बतावा कि ठंडी तो ना लगी है, चलत है कि ना चलत, बताया चलत है। अरे का जरूरी है भैंसिन गोरू खोई, तो मनई खोई सकत ना। ना यार, मनई का हम डॉक्टर ही ना वही भैया। वहाँ पैसवा दे फिर 105 रुपया। कौन सा पैसा? पैसा गवा घरे है, तू बताओ था यार, ऐसे दवाई दीन है, दवाई का करे खान हमारे? डॉक्टर साहब, दवाइये दे जा, जा, अब आया है। अरे यार, तुम बहुत देर बहस कियो यार, अपन बुला लो दूसरा डॉक्टर, समझो कि ना? अब तो पैसे बनाए ले 2-2.5 हजार, अब तो वो बताता बुलाओ क्या? अरे तो बुलाए यार, देखा भाई, दवाई दी नहीं, फिर पैसा नहीं लेने, बता देते हैं। 5 दिन हो गया अबे तक, एक दौड़े कहाँ एकदम। अरे दौड़ी यार, अब की देखा, अब की आउब ना, तो लेके आउब, एक टानिक है हमरे पास। हाँ, तो अब वहीं दे जा दवाई ना। यार भाई, दवाई जबरदस्ती ना खवावे के चाहिए, थोड़ा धूप लागे तो सही हो जाए। चलो ठीक है। हाँ, तनी एक बात ध्यान दियो, ई जवन जवन ई लिपस्टिक और ई काजल लगाए हो ना, यही के वजह से ऊ पड़वा तुम्हार माता है।